काम करे ना देते, पता ना कान के मुँह देख उठे यार, सारा दिन खराब होइ गया। ए भैया, शर्मा तू। का भा? ये जान धोत जाया कम कम। काहे का? कुकुर भौंक गया यार। अरे, अगर नलका धो ले तो चला यार, तू फिर ये चला जगाते ही अब। मतलब ना धोबे? ना धोब। पैसा ले ले यार, धोबो को ना। तू हमका पैसा जिन दे, हियाँ जा यार। कहो भैया नागदेव, का रे बोल बम चलबे कांवर लेके? तो यार हम नागदेव ही। यार तुसे यार पगलवा डाए है, कांवर लेके ये जाबे के ना तू अब। का हो, गड़की है? अब यार मूड खराब होता है हमारा, जान ले। यार हमारा मूड ही खराब करे है। ना पे काटे दे ना दूसरे के, अब बोले नहीं यार। ग्राहक अउते नहीं तब तक लावा नाश्ता ही कइली। ये तो गर्मी बहुत ज्यादा पड़ता है, हमका लगा सब मुंडहा होइ गया है का? हाँ भैया बाबूलाल शर्मा जी, का हाल है? ठीक है। घरे से खाना ना लौटे का? ना है, बस नाश्ता कर लेते ही। ये यार समोसो यार बहुत महंग कइ देता है यार। बतावा, समोसा नान भरे के बनइहैं, दइहैं 5 रुपया के। का करबे भाई, महंगाई है, मेहनत करत हैं, उन्हों सबे बनावत हैं, फिर आगी पे वो पकावत हैं, वही आगी के लगे अपनो पाकत रहत हैं। अरे लेकिन यार मलबो तो भरे जाए करें ढेर के यार। का करी जाए, हम भरी का हुआ? ये तो ढेर जने यार डालडा में छान देते हैं समोसा। तो का करे, पानी में छाने? पानी में नहीं यार। रिफाइंड में छाने करे, बढ़िया समोसा निकला तो उसी। जाए हम बताई फिर उनसे। ये कहाँ से लाया समोसवा? काहे का? पूछा था, ये समोसवा कहाँ से लाया? दुकान से। अरे दुकान से मिला था, हम बहुत जानता ही, मतलब केकरे दुकान से? तू यार बोलत है बहुत ज्यादा, समोसा ना खाए देता है। यार तो का तोरे समोसा में हम अंगुली करता ही का, जो ना खाए देते ही? बरबरात तो है। चटनी ना दे है का हो? अब दिमाग ना खराब करे यार। नहीं, मरचो झिल्लिये में बा, मरचा से ना खाता ना चटनी से। गर्मी है, मरचा बरी ना खाते ही, सुबेरे दिक्कत होत। अच्छा, घरे लैट्रिन बनवाए होबे ना? अब यार फालतू दिमाग तू जिन खराब करे, जब देखे तब बरबराता, काम का, पहले हम काम करी। बार काटे के है। कितना छोट करे के है? भैया, इतना छोट कइ दे, इतना छोट कइ दे कि मेहरारू के हाथे में ना आवे बस मारे बार। काहे का? अरे यार, जब ना तब पकड़ उचारत रहत है यार। तो हाँ यार, छोट कइ देबे, काम हमरो कइ दे है। हाँ, हम का कइ देब तो है? तनी बरवा हमरो छोट कइ दे है। तो हाँ, काहे बिना तू छोट करबे हो? असल में मेहरारू हमार 4 दिन से पैसा मांगत ही है, देत नाहीं ना यार। कहे है, उबे तो आज ना बार उचार के मारब। चला ठीक है। यह पनिया चेक करवाया है कि नहीं का? पानी का चेक करावे? चेक करावे के चाहिए हर साल पानी, समझे ना, नहीं कीटाणु रहत है। अच्छा बैठा यार तू। कहो तो है बरवा कैसे हुई है? अरे यार, जौन के है सब मेहरारू के है। अरे एकदम ऐंठ गया, मैं कंघी चलबे न करे। देखत तो है, जैसे लगत है मूसे के बिल में पानी डालता, सार मूस का आवत ही निकला, तो उसे हमारा मूड़ एक बार हो गया है एकदम। मैं कंघी चलबे न करे। का दे शर्मा जी? हाँ। भैया, बार काटा था, कम से कम 2 घंटा हमरे के हम लगाया। काहे? यार, बार वो काटा था, बड़ा नींद आवत, अच्छा यार, आनंद मिलत हमको। हाँ, तो का ये खटिए ना बिछाई दी सोए बरे। काटा अच्छा। ऐसे आई जगह रहे तुम्हारे को। भैया शर्मा जी, एक बात और सुन ले। हाँ। तनी यार किनारे डिजाइन मार दे बढ़िया। अब यार कहता छोटो करे के हम डिजाइन मार दे। अरे यार तलवार ऐसे की डिजाइन नहीं बनत यार भैया, तीरे से वैसे मार दे का, पैसा लेता फ्री में नहीं। बार ढंग के है ये ना, डिजाइन मार दे। रुका। का भाई? रेट के रुपया है बार कटाई? 100 रुपये। अरे यार, 100 रुपया इतना महंग? और दाढ़ी बारीक सब है यार। अरे यार, इतना क्यों ना लेता हूँ? भैया, काहे क्यों ना लेता? महंगाई के जमाना है, बता, बता है। अब देखा था, जियो रिचार्ज ना महंगा होइए। अरे रिचार्ज महंग होइ गया तो अंबानी के लड़के के शादी पड़ा रहा तो महंगवाइन ना, सब कुछ दइजा लेहन दइजा। हम कहते हैं मोबाइल तो रिचार्ज करत होबे। के हम? हाँ। दो सिम बंद करके रखे ही। बंद करके रखे हैं। एक कैंची में धार लगवाए या नाहीं? हाँ, धार लगवाई ही। नाहीं तो यार, बरवा रहू जा लेत हन काटत, भैया बहुत पिरात है। तू बरवा काटे देबे कि नाही? जस बैठा हम मूड खराब करे है। तौलिया तो ओढ़ा लेबे। हाँ यार, सही कहत है, लेकिन घर जाके नहाबे तो। अरे तो ऐसी का मतलब है, बरवा छोप देबे का हमरे? अरे यार, पानी मार ले भैया शर्मा जी। तो आप भेड़ इस बारे में पानी जनाए? तो ऐसी का मतलब है? ऐसी का मतलब, काटे दे तो काटे दे भाई, नहीं तो उठ चला जाए यहाँ से। कनवा दिखाता है कि ना? नहीं, कनवा धर ले दे हम तू। कनवा दिखाता है यार हमका। हाँ, कनवा देख के काटे। मतलब कनवा ना काटे, बरवा काटे देख के। ओ भैया शर्मा जी। का बा? बहुत मोटवार ओढ़ाई दे है, पतरवार ना रखे है कुछ। का करी, मेहरारू धोती लायक तो का ओढ़ाई? मेहरारू धोती ना कहते, मतलब कुछ हल्कुआर हो, पसीना होती है। अब जौन है उहे ओढ़ाउब की। जय राम भैया। जय राम, जय राम। उठबा यार। हाँ यार, बरवा काटे दे, तो उठिए का, बहिने उठिए हैं। यार, नंबर फोने पे लगाए रहे पहिले ना हम। अब का करी, इनका आधा काटे, ये आधा इसे उठाई देब। भैया शर्मा जी, काटा यार जल्दी। बैठे। शर्मा जी। का बा? बढ़िया बार काट दे, हलबुलाया ना, हम बता देते ही भाई। नाहीं, हलबुलाब ना। हाँ, पैसा देते हैं, नहीं ग्राहक आइ गया, ओकरे चक्कर में फटाफट निपटाइ दे। कहो का, हमसे फ्री में काम कराउब का? कुर्सी रोका के बैठ गए बाटे। जय राम भैया। जय राम, जय राम। कहते मैं बरवा की बढ़िया से काट दे, जाए के ससुरारी। ससुरारी जाएगी है? हाँ, 2 साल बाद परदेस से आई ना, हमके चला जाए ससुरारी, सड़ुआइन देखी के बाद फिदा हो जाए। बार है ये रहने का बार हम बढ़िया से काट दी हो। ई तो जैसे ना आता पूरा ग्राउंड बा, ये पता सड़ुआइन चिबिड्ढी खेले बढ़िया। अरे जौन है वो काट दे बढ़िया से डिजाइन में। बैठा नंबर लगा। लाइन में लगा, समझा कि ना? ये नंबर आएगा। अरे यार, एक जने पे बैठा है। अरे देखा यार, हमें कैंचिया हुल देते हैं अखिया में। हम देखा तही यार। का थे भैया शर्मा जी? का बाटे, का कहत है? तब तक बतलाइन ले, हम आरामे कैली फिर। मतलब हियाँ आराम करबू? अरे यार, कटते ना, ना जे आवत ना, तेन से बात करत हा तू। अब का करी, ग्राहक डील करते ही हूँ। मुड़िया हेमू करे, उनका का देखत है यार तू? मुड़िया हेमू के हे रहा ऐसेन। नहीं तो अबकी ऐंठ देब हम एकदम। कान के बार बार हमू देखत हैं। ई है भैया शर्मा जी। का? पहिले के नाऊ लोग जानता है, गाँव में घरे घरे बार काटत रहे हैं। हाँ, हमरे अब्बा हरे नहीं जात रहे पहिले। एक बार तो है अब्बा हमारे कनवे काट दे रहे हैं। ज्यादा बोलबे ना, आज हम तार जिभियो काट देब। जब से बैठा है यार, दिमाग खराब कर दीन है। भैया, एक मिनट रुका। का भा? अरे यार, जुआँ पड़िया बहुत खजुआत ये है। जुआँ तो परबे करे, झाउआ भी बार रख के। ए शर्मा जी। का? अरे तनी जल्दी आवा यार। अरे यार, जल्दी तो करत ही। का दे शर्मा जी? का? ये दुकानिया कै बजे बंद करते हैं? काहे का? तोसे दुकानिया से का मतलब है? नहीं, मतलब कै बजे तक रहत है? 5 बजे तक। अच्छा, 5 बजे तक। आई के ताला तोड़वइया होइए ना। कब हिये कौन ताला तोड़ी है? हिये ताला ना लाग। नहीं, तोरे दद्दू ओदन ताला मारे हिये ना। तो तू हमू लखा, हम बोलत है तो कान क्या है कि हम। का थे भैया शर्मा जी? का कहा था बतावा? आज तारीख कितना है? काहे का? अरे बतौबे तो। 18 तारीख है यार। 18, 2, 20, शायद 21-22 में सावन लागे वाला है। तोका बार कटावे के है कि नाहीं? कटावे के है। जल्दी कटावा, काटा यार, देर होती है। अब सही है हो? अरे हाँ, तू हम चबुआई के देख ले, आवत नहीं ना तोहरे। अब यार हम का चबुए का, मेहरारू से जाके अजमाउबे की। सही है। चला ठीक है। बस। डढ़िया के बनाई? डढ़िया बनावे के है बे? और का? हम कहे यार बारे काटे के है। डढ़िया पकड़ में अउतो न होए मेहरारू के। अरे तो का भा, हम अतने क्रीम अच्छा वाला लगा नहीं, दाना निकले। अरे यार, हियाँ कुल कहाँ यार? यार, ये बरो ना सेट करोगे तू? ये बरो ना है भाई, सब सेट करा तू। दाढ़ी बनावा बस, मारा ता अँखिया मुँह सब रगड़ के बहा देता है। ये भैया शर्मा जी, तोहार दुकान अब बहुत चलत है। हाँ, एक दिन चलत चलत यार बाबूगंज पहुँच गया रहा, कैसो पकड़ के कल आए फिर। अरे यार, हम ओस ना कहत ही। हाँ। मतलब ग्राहक बहुत आवे लागिन। कहते भैया शर्मा जी। का बाटे? टमाटर यार 80 रुपया किलो पहुँच गया यार। अरे का करी, 80 रुपये किलो पहुँच गया? नहीं यार, देखा मंडी में आग लाग गया है। जाके बुताए आवा यार तू। आई जगह लहसुन के लिए सारे का। का ले? लहसुन सारे 160 रुपया सर पहुँच गया है। तू यार, हम जौन खरीद ही करे देबे कि नाहीं? हाँ, करा यार। नाहीं तो अबकी काट देब कनुआ अनुआ हम। लेकिन यार शर्मा जी, महंगाई बढ़त जात है भाई। तू यार ज्यादा जिन बोले, बताइ देत ही। और तू जने बैठे इनके काम कब करब हम? जात ही हम। का भाई? अरे यार, इतना देर से बैठा है यार, हम गपर गपर एक करे जाता हाँ। ए, अरे नागदेव, नागदेव, बैठ जा, बोले जिन। ये शिमला मिर्च के सब्जी खाए में बहुत मजा आवत, जान ला, सस्ता के सस्ता और कामो हो जाता अपन। काहे हमका बतावत हा तू? नहीं, वह शिमला मिर्च लावा करा। अच्छा, का रे शर्मा जी, अरवी मिले का कतो? अरे यार, दुकान मिले और कहाँ मिले? नहीं यार, कतो मिल रहा है यार, होए तो बतावा यार, हमका भरता बनवावे के है। हम ये दिन भर दुकान पर रहित, कहाँ तोका बताई यार मिले? एक ही अरुइया में होत गोंडा। गोंडा ना, एगो भेंडा कहत हैं, तू फालतू काम जिन करे। हाँ, भेंडा। भैया रुका एक मिनट। का बा? अब वहीं ध्यान होता है यार। कुछ देर रुका रहा यार। नहीं यार, मुँह शांत रहा तो अच्छा ना लागत ना। यार, हम दाढ़ी सेट कर दी, तू पान खाए जाता, कट गया तो हम ना जाने फिर। अरे नहीं यार, कट। मुँह चलत है, हम का दाढ़ी सेट करी है? यार, तू वैसे है ये यार। भैया शर्मा जी, का? तब तक एक अदी, एक अदी वाला शांत है। हटा यार, पीछे हुआ था नहीं। एक बात है दोस्त। का? लड़कन के पढ़ाई में जान ला बड़ा किल्लत हुई जाती है यार। दिमाग ना खराब, भाग यहाँ से पहले। उठ। अच्छा काटा भैया, काटा। ना काटा भैया, उठ पहले भी। काटा यार। दो दो दिन बैठा है। बता, बता, यहीं पर मरवाए है तू। मुँह बंद करे रहे हैं। ये यार प्राइवेट वाले फीस चाँप ले लेता हूँ। ये भाग पहले से। भाग, बाहर ना कटे। ये भाग, भाग रहा है यहाँ से। ये भाग पहले। ओकर जा, आप अंते का दो हजार सेट करवाए। देर होत गया यार, ससुरारी जाए के। अरे देर होत तो से पहले हम आए, हट गया यार। अरे यार, झगड़ा ना करा। अरे यार भैया, तोका यहीं रहा क्या चौराहा पे? अरे चौराहा पर रहा क्या, क्या करी हम यार, आप करा, काम नहीं करा। जाए क्या यार, जल्दी थोड़ा समझ ले। हम ना समझब यार, बहुत देरी समझे, इतना देरी। अरे यार, बैठे, जल्दी कर दे, का करे गया कल्लू भाई तोरे में? एक बात बताई शर्मा जी, हमका कल्लू ना कहवा करो। अरे वो ऐसे यार, एकदम दिमाग खराब कर दी, पहले हम पान खाई तो बताई, मूड फ्रेश होए। एक बात यह शर्मा जी, का? पाने में ना लवांग डाल खाए के चाही। दाढ़ी में? हाँ। का करे के है? अरे ये दाढ़ी हल्का हल्का सेट कर दे बस। अच्छा, मिला दे। और एक चीज। का? पाने के अंदर भूंजी गरी डाल के खा, एक नंबर का टेस्ट आवत। कमो करे रे जाना। हाँ, कमो करे यार, जल्दी आए हमका भाई। और तो और, जानता शर्मा जी? हाँ। पाने मा तमाकू कबो डाल के ना खाए भाई, ए बरे नशा बहुत तगड़ी चढ़त। अरे तमाकू खात का है, नशे बरे खात है। नहीं, ना खाए के चाहिए ना यार। ज्यादा ज्ञान जिन बताओ हमको, चला। एक बात के और ध्यान दे शर्मा जी। का हो? पान कब भी लगवाओ पनवाड़ी किया ना, हाँ। ब्रश डला ले के, नहीं तो गला फाड़ देत। पूरे बांस कोठी ना डला ली। काम करे ना देते, पता ना कान का मुझे कुछ यार, सारा दिन खराब होइ गया। ये बात ना शर्मा तू। का है? ये टाइम धो तो जाया कम कम। काहे का? कुकुर भौंक गया यार। अरे, अगर नौकर धो ले तो चला आया, तो फिर ये चला जगह पे ही अब। मतलब ना धोब्या? ना धोब। पैसा ले ले यार, धोबो को ना। तू हमका पैसा जिन दे, हियाँ जा यार। ओ भैया नागदेव, का रे बोल बम चलबे कांवर लेके? तो यार हम नागदेव ही। यार तुसे यार पगलवा डाए है। कांवर लेके जब ये जाबे ना तू अब। का गड़ की का? अब यार मूड खराब है, तार जान ले। यार हमारा मूड ही खराब करे है। ना अबे काटे दे ना दूसरे ने बोले नहीं यार। शर्मा जी, पानी में ना इलायची डला लेते, मुंह महकत रहत। अबकी पेल दे पेटो में कैंची आती है, पोती सब बहरे आई है, तो बता दे रही हम। नहीं यार, रिश्तेदारी जाए के है यार, काम करा जल्दी। रिश्तेदारी जाए की है। ई है, तोहरे कैंची में धार बढ़िया है। अरे धार धराए रहे ना। धार धराए यहाँ। अरे कैंचिया में यार। आराम से, आराम से। ये कैंची यार, हियाँ फोड़ा भा है। आराम से काट रहे। बस वो देखा। अरे हटाओ बे, तब देखब यार। सही हुआ है। हाँ, सही है, काम चलाहूँ है, लेकिन तने की गड़बड़ी करे है यार। का? ये छुरा नहीं मारा यार। छुरा मार देते हैं ना। तनी जल्दी आए रहा। का सोचा काट दी का? ना है यार। जल्दी आए रहा, बताओ तो है। हिलाया ना, नहीं कट ये हम ना जाने। बस। बस, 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 एक नंबर खोई गवा। उठा जल्दी, उठा। अरे रुका रहबे, मुँह ना धोए क्या? घुरा न जाबे भाई, रहबे करिए। तू ना बोले, बता देता ही। जी, उनका गाड़ी सेट कराओ। क्रीम लगा कोनो फायदा है ना, गुराबे है ये ना। और ये पहुँच देता ही। पहुँच दे, हमका का 5 रुपये काट दे। ला, 50 रुपया। कितना? 50। क्या मारा यार, 30 रुपया दाढ़ी 64 कराई यार, तू 50 मांगता। अरे भैया, भाई महंगा ना, 50 दे। 50-50 ना है, एमा से वापस करा, समझे कि ना है? अब भाई, बोहने हो जाए तो वापस का करी, चला, अब फिर कटा लिया यार। जा। हम तनी देर में आवत है, पैसा हमका चाहे, रिश्तेदारी जाए के है। का करी? ये बरवा सेट कर देना, ऊपर जन फुलाना काट दे का। बार है ये ना, फुलान का है? अरे यार, देखा अब जो खड़ा बाटे। तो तोरे मेहरारू ना जमत का? तोहका कैसे पता? तब तोरे यार मोरे बारवा बिन ले है। हाँ यार, वही सड़ुआइनिया के चक्कर में। अच्छा, तो आज में चक्कर रहा।